या ये प्रधान भैया हमरे आए हैं बेउंदा माझा के, भाजपा मंडल अध्यक्ष हमदही हनुमान यादव। जी। ये बेउंदा माझा के प्रत्याशी हैं, और अबकी लहर नाई ललकार है, इनके अबकी बहार है। हाँ, और ये भैया का नाम है आपका? इंद्रोहन। हाँ? इंद्रोहन यादव। इंद्रोहन यादव, ये इन्हीं के गाँव के आए प्रधानकी। और भैया तोहार? हाँ? अमरेश। अमरेश यादव, यो इन्हीं के गाँव के आए। तो इनसे सबसे मुलाकात होइ गई ही, अच्छी बात ही। लेकिन एक बात ही कि अबकी ग्राम पंचायत बेउंदा माझा मा काफिला चले, काफिला अबकी इनके प्रधान के। तो हमार जानत हो का कहे कि उ निवेदन है भैया कि ग्राम सभा बेउंदा माझा के जनता सारी, कि बेउंदा माझा के जनता सारी, और कइ लिहिन ही पूरी तैयारी, कि सबही सोच लिहिन ही लड़िका बूढ़ जवनवा, और प्रधान अबकी भैया जी बने। तो अबकी मारो मोहर तान के गम से मार दियो भैया के निशान पाए। हाँ, धई के झोंक दियो मोहर, अबकी प्रधान हमरे माला पहिर लिया, मान लियो हम सब माला पहिरे हन। लेकिन भैया एक बात ही कि एगो सोनरा के 100 गो लोहार का करी, कि एगो सोनरा के 100 गो लोहार का करी, और बब्बर शेरवा के अगवा सियार का करी, बब्बर शेरवा के अगवा सियार का करी। तो बाकी भैया प्रधान जी हमरे हैं, प्रधान जी के हमरे चारिउ जन के तरफ से कैमरा के नजर मा चारि जने हन के तरफ से आप सभी देशवासियों, जनपदवासियों एवं तरबगंज विधानसभा क्षेत्र 299 के अंतर्गत सभी जनता जनार्दन को नव वर्ष 2026 के ढेर सारी शुभकामनाएं हैं। और प्रधान जी हमरे अबकी प्रधान बनाए, गंगा मैया में जब तक पानी रहा है तब तक हमरे प्रधान के भैया प्रधानी रहा है। और अबकी लहर नाई ललकार है। हाँ, वादा नहीं विकास करेंगे, जन जन का सम्मान करेंगे, सबका साथ सबका विकास। हाँ, एक कदम भैया स्वच्छता की ओर। प्रधान जी हमरे अबकी मार दियो मोहर तान के। और भैया के निशान, जब निशान मिले तब वह बतइबे कि कवन निशान है। हाँ, तो भैया ऐसे आप लोग प्रेम बनाए रहो। जय सिया राम।